स्टम्पे सिस्टम बता रे सूरज जाट का रे, सिस्टम पे सिस्टम। ए ड्राइवर, ए ड्राइवर, उठ। चल, हमें 7 नंबर गली में छोड़, चल। का भाई साहब? चला, 7 नंबर गली में छोड़। बैठे, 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 बैठे। बहुत बड़वार माने लागत बा। चला, हे भगवान, बोहनी करी, 100-50 रुपया हो। बहुत बढ़िया माने लागत बा। कैसे भैया? हाँ, हाँ। यहीं कहीं? हाँ, हाँ। ए, ड्राइवर, रुक। कहाँ ले जाते हैं? ये रुक, रुक। ए भैया, ए। हाँ? ना हुआ। अरे, पैसवा दे दे भैया। कितना पैसा रे? चल। Oh no! चल मांग, चल। ए देखा, गजब जमाना बा, बैठबो कहे कहत है कसक पैसा रे, हट। अहुआ यस जनात रहा कि चल हमरे घरे छोड़, 7 नंबर गली में, जो जनात रहे बड़का लम्बरदार है। यार सारे फटीचर। यार सीधा साधा मनई सब। चला बोहनियो सबेरे सबेरे गड़बड़ाई गे, चली कहूँ दूसर देखी राजू। का बताई, भगवान जाने, जैसे एकदम अकस्मात आग लाग ग बाटे, भगवानो जरत बरत हैं एकदम, मार घामे घाम कीन्हन, जैसे लागत देहियन झड़का पड़ जाए, रास्ता चलब दुश्वार होई ग बा, का बताई हम। Oh no! बतावा, हमका जाए के रहा दुकान चौराहा बिरसिंहपुर, एको कुछ समझ में ना तो कैसे जाई, बहुत नरक बाटे एकदम। सिस्टमे एको ना भगवान समझ में आवत, कबो बरसे लगिहैं तो कबो आन्ही आए, तो कबो तूफान आए। और आज जैसे लग अंगार गोला फेंकत देहिया पे, कौनो रिक्शा उक्शा ना देखाल ससुरे मिल जाते तो बैठ के चला जाई, लेकिन पैसो ना आए ना यार, का देबो का? कुल बड़ा सिस्टम है, लेकिन पैसा कौने बात कर लेंगे, दो चपरा मारब सारा जे मिली है तो। चलिए देखी। अरे, रिक्शा तो मिल ही गया। हे रिक्शा वाले! का बाबू साहब? चले बा, हमका दुकान छोड़ देते राजू। अब भाई हम सोवत रहे, जवैया ना रहे। पैसा कमाए है, बैठे आए हैं। नहीं भाई, बाबू साहब पैसा कमाया है। चल छोड़ के आओ हमें। हम अच्छा भैया, बैठा, बैठा, बैठा। भैया लेकिन 50 रुपया लागे बाबू साहब, तबे चलब ना, हम जाब ना। अबे चेक काट दे, चेक भेजाए ले बैंक में। नहीं, हम नगद लेबे, हमका चेक ओक ना चाहिए। चल, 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 चल बजे। धन अखिया, ए धन अखिया के। ए, ए, रुक, रुक, रुक। बस पहुँच गए। पहुँच गया भैया? हाँ, पहुँच गए, जाए थे हम। चलिए। ए बाबू साहब, ए। का भैया? कह रहे 50 रुपया हुआँ तक लागे, पैसो दे दे बाबू साहब। यार, पर्चिया तो भुला गए घरे। ऐसा ना करा बाबू साहब, हमका पैसो दे दे जाने। जानत है यार, बोहनी के पहाड़ बा, लेकिन कौनो बात ना बा। चेकवा ना लेके आए, एक काम करे ना, ध्यान दे दे तुमका, मिले तो इकट्ठे कुल दे देबे। तोरे गाड़िया के पूरे दाम दे दे यार, हल्के में ले है का हम? ना। हाँ, तो ध्यान ले लीजिए। 50 ठी रुपया निकरते ना, ना पूरे गड़िया के दाम दे आ हैं। बड़का लम्बरदार बना है, कहत है तोरे पूरे गड़िया के दाम दे देबे। आज के बोहनिये हाला खराब बा यार, जितना सीधा बना यार, अब सीधा बने काम न चले रहा। बस कमाए न मिले, अब कुछ करे के पड़े। बाजुक जमाना बहुत खराब है। ए, रिक्शा वाले, ए, रिक्शा वाले, ए, रिक्शा वाले। चल, चौक छोड़ दे तो। चल। बैठा भैया, बैठा भाई साहब। चल। चला यार, तहार बताई तो बहुत रंगदारी करत है ना, रुका रहा। हाँ भैया, हाँ भैया, उतरा। उतरा, चौक आ गया, उतरा भैया। ए, ए, यहाँ। हाँ, बोल। भैया, पैसा दे दे तब जा। पैसा ना बा। पैसा ना बा। हम पैसा लेबे? बाप के जागीर समझे या बैठ ले क्या? नाही, जौन कहत है। पैसा ना बा। रुका रहा, रुका रहा। यहाँ आओ। बाप जागीर समझे या? पैसवा देबे कि ना देबे? देबे कि ना देबे? देबे कि ना देबे? दे पैसा। दे दी, दे दी, दे दी। काला वाला पैसा निकाल दिया। Oh no! अगर इज्जत करा तोहरे सब तो गरीब मनई कमाए खाए न देबे, हैं? क्या भागा? भाग। आज बाद पैसा दे रहे तबे बैठे। बहुत बताया ना भाई। हाँ, जा, रोबात ना है, जा। बहुत बताया ना। हाँ, केहू से बताई भी ना। हमारी इज्जत खराब हो जाए। तोहार इज्जत खराब हो जाए, इज्जती के इतना डरात है, और पैसा न दे कहा जौन बाटे बैठ के उतरे के बाद। बड़ा इज्जत वाला रहा ना, 10, 20, 50 रुपया जैसे बैठे थे, वैसे निकाल दे दे जुड़ते हैं। बड़ा इज्जत वाला है। आजकल भलाई जमाना है, जैसे जे रहा वैसे करे के चाहिए। हाँ भैया, का हाल चाल बा? अरे बढ़िया बा राजू, कहाँ रहा, देखावे ना करते? नहीं, नहीं, काम वाम बहुत ज्यादा बा, शायद धाने उने खेती बा, शायद काम वाम बहुत ज्यादा बा, तू ना देखाते है, कहाँ रहत है? राजू, हमहू तो दुकान से परेशान होइ गई। शायद जानते 18 के महीने चलत बा, एको रुपया न मिले, न मिलावे का, लेकिन जाए रोज डेली बा। बस सही बा सारे। ये भैया, हाँ। आओ जौन चौको लाल बैटरी वाली ना खड़ा होत। हाँ। सार सुबेरवा हमें मारे रहा है। काहे मारे रहा हो? ऊ आवत रहे, हम कहें ओकर सारे के पैसा वैसा केथक दिए के बा, तो सार हमें रुका के मारे लाग। अरे ऐसे कैसे ओके मजाल मार दी, इसलिए पैसा से न देहे होबे। पैसा ना देहे रहे तबे तो मारी से। अरे पैसा तो ली सर मरबो किस। ओके इतनी बड़ी हिम्मत, जब पैसा नहीं दे तो काहे मारी सर? चला। चला ओका देखिया सारे का आज ना तय ओका झगड़ा करे, हाँ। फंसाई के। ठीक बा। चल बैठ जा फिर। ठीक है भैया। हम बाद में गड़िए गोल कइ दी थे। यस करा सारे। हाँ, चला। चल देखी तो। Oh no! दिल की धड़कन। फिर सारे आज आवत है, देखा का करत है इनकी ऐसे। आज मरबो करब अब। हाँ भैया, चला बैठे तो। ए भैया, ए। का हो? चला आओ, यहाँ गोता छोड़ दे तो। कहाँ? चला। आगे भाई, छोड़ दुकानिया पर ले। भैया की दुकानिया पर ले छोड़ दे तो। बैठा, बैठा। बैठा। चला भैया, बैठा था तो। आप पिछवे बैठ ले। अरे, आज तो बगलिए बैठा रहा, तो का दिक्कत बा? गड़िया पूरी खाली बा, हम तो कहत रहे हैं। कौनो बात ना। अरे, बैठावे के बा, जहाँ मर्जी बैठाए ला, काहे रोबात है तुम? अच्छा, चला भैया, रोबात ना है, चला। अरे। बस, ये बस, बस, ये बस, यही रोक दे, यही रोक दे। यही रोक दी? हाँ। पैसा वाला ले लिए पीछे वाले से। चलाओ भैया। ए भैया, पैसवा दे। अच्छा, सुबेरवा दे रहन 100 रुपया तुमका। यार, मनई की ना पैसा दे, जाने नौटंकी जिन करा। सुबेरवा पैसा दे रहे हैं 100 ना, वो बहुत मार देबे का, बताए देते ऐसे मार देबे तू? अब वहीं सुधरिया नहीं। ना दे, ऐसे ना दे, चला। हम कहा था, पैसा दे बिना जाए ना देबे। हम पैसा जाए ना दे, पैसा ना दे, बताए देते। बताए दे पैसा। पैसा ना भाई, यार, के साथ। ओ, देखा है, हमार गड़िया है। अरे, हमार गड़िया लइके भाग गए रे राम हो। अरे भाई रे, अरे भाई रे, हमार गड़िया लइके चला गए। जब देखे के होई कॉमेडी, तो देखिया रामू कॉमेडी यूपी 44।